बचवा का बैठा बाटे दक्षिण ओरिया? ये अम्मा, तोर मुँह देखे हँसी आवत बाटे, हँसी। काव कइ दे बाटे चंपा बसंतिया के कि रोवत रही बेचारी दुई कई दूनो? ए दहिजरू के पूत, तू को लागत है कि हम ही बुरी बाटेन? तू को लागत बाटे? मनिया देखत ही है, देखत ही बहिनी लोग, भैया लोग, कौनी किस्म का यहाँ औलाद हुए हमार, हाँ? कौनी किस्म का है? हम कौनो गड़बड़ नाई करी थे, तबो इन्हें हमरे पे यकीन नाई बाटे। ए मम्मी जी, हम्मा मालूम बाटे तू बुरी नाई हौ। उन्हीं लोगन का गलतिया रहा, चंपे बसंती दीदी का। काहे कि उनके लोग कलाबाज हैं, जब से हम घर में आए बाटे हैं, तब से हम्मा मालूम बाटे। देखे, देखे, हमार पतोहिया हमार साइड लेथी, दहिजरू के पूत के औलाद, तू हमार साइड नहीं लेबा, नहीं लेबा हमार साइड। ए चाची जी, तू गलत नाई बाटिउ, गलत तो हमार नंदिया बाटी। आ जवन किही चाची जी, हमरे माफी मांगी थे तुमसे, माफी। ए हमरे चाची जी, माफ कई दियो दादा, मनहरे हई नादान। ये बहिनी तू हई मनहरे नादान बाटी, नादान कि शैतान बाटिन? भतार काटिन, इतना उमरदार भई गई, चार चार ठो, पाँच पाँच ठो, छह छह ठो लड़का बाटिन। लेकिन बादर अनहन का गला बजाई, देखा थी कैसे आवत है। ऐसा हमरा सासू अम्मा आई, ए चाची जी, हमरा सासू अम्मा से भेटाबे ना किया यू, हमरा सासू अम्मा से भेटाती हूँ ना, तो हमरा नंद का भुलाई जाती, भुलाई गाला, जानी। देखत है, देखत है रे मटकी, बैठे बैठे, बैठे बैठे कैसे हमरे अम्मा को बुराई कुल कई ढारत हईन। ललकी दखिनैया तक कत्थो में नाई हईन। अपने सास के बड़ाई करे के चाही मेहमानन के सामने कि बुराई? अच्छा, तो उ 50 लाख रुपया लेके तहार माई भाग गई, तो हमरे बड़ाई करी कि नाई? भाग के नाई गई, चारों धाम करे गे बाटी, हाँ? या दान करे गे बाटी पैसावा? अरे मटकी, मानी थे हमरे अम्मा गलतिया बाटे, लालची ही लालची, हमार अम्मा लालच आई गरा वही लइका भागी गा होइहैं। अरे त उहे ढिंढोरा पिटबू पूरे खानदान में बतइबू। तोहरा कुछ नहीं आवत कंतु तुरु, नहीं तो छिन काटो। तुमसे बियाह कइके हम पछताइत बाटे, आ ऊपर से उही माई वाली, उही माई वाली। अबली के गुड़िया जन बैठी ही, हई बबलू के मेहरारू, तोहार मेहरारू बनी होती, तोहार मेहरारू। नीचे होती जो हमरे दुनो मिले तोहार करे जवा, तब नीक रहत। और तोहार दुई दुई ठो तीन तीन ठो लड़किया बाटिन, ओन्हरा नीचे होती, तब नीक रहत, तार खून चूसी जातिन, खून सब जानिया, जानिया, ऊपर से मैया, हाँ, फिर बहिनिया, जानिया। जानेन, हाँ, हाँ, जानेन। या मत कनाओ, हम पहिले से थोड़ी ना कहत रहन बियाहवा करे का, उ तो हमार अम्मा कहत रही जबरदस्ती कैला, कैला बियाहवा। लेकिन मटकना तुहें तो मालूम रहा पहिलवे से ना, मालूम रहा ना, तुही तो चलिया चले रही, बबलुआ का गुड़िया के बियाहवा कराई रही हो। हाँ, कहित बाटे खामोश होई जाओ, और कुछ बोलेउ ना, नाई त हमरे मुँह से जे जद्दा बद्दा निकले लागी त झिनकुआ के पापा हमार मुँह बंद हुए वाला नाई बाटे, जानी जाओ जान। हाँ? अच्छा ठीक बाटे दादा, हम गलत बाटेन, गलत बाटेन हम। चला अब बर्तनवा तू धोई लियो, धोए, हमसे त नलहाइट उते बाटिउ। हाँ त छोट ना है जब नलहाइट दिया बा। आ चुपाई मार के पानी भरा, हम बर्तनवा हाली हाली धोई ली। ललकी दखिनही देखत हाथ बटाई है, गुड़िया खाना बनावत है। हम बर्तनवा माजी थे त बर्तनवा ना माजे दिया बा हम। ए जीजी, जीजी हम माज भाई बर्तनवा। हाँ बहिनी माजी त बाटे बर्तनवा, माज ली, रुकी जाओ तनिक भर। का भाई जीजी गुस्सा में लागत है, कौनो बात होई गा बाटे का? अरे का बात होई गा बाटे का? जनता ही तोहरा बड़ा जना का बोलब, जनता बाटी, यानी के बोली सुन त हमरे लागी जात बाटे करिया में गोली। हाँ, यही के नाते, यही के नाते हम जब इनके संगरी रही था त चुप्पे रही था। ये दखिनही तोहर बड़की जीजी जौन है ना, पता नहीं कौना माटी के बनी है, तनिक घरी में गुस्सा, तनिक घरी में गुस्सा, सातों आसमान पे पहुंच जात है यानी का। जा बड़े जाने तू है यार, जे जाना था बड़की जीजी गुस्सा लगी जात है, तो तू ही चुपाई जावा करा भला भाई, कौनो जरूरी है बकर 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 करे का? एक तो तोहार बहिन लोग आज बलबा की ही है, केतना हमरे घर के इज्जत गए होई, केतना, हैं? देखत हो, बैठ के बीच बीच रोडवा बैठ के क्या करत रही शरारत? अरे ओन्हरा शरारत की है रे दखिनही, शरारत की है, शरारत नाई की, हमार नाक कटाई दी, हमरे घर भरे के नाक कटाई दी। ऐसा माई 50 लाख भागी के लइके हमार नाक कटाई दी, तोहरे लोगन के नाक कटाई दी। ऐसे बिटी आज इज्जत उछाल दी हमरे घर भरे का इज्जत। सही कहे मोटकी पतैया, सही कहे, इज्जत त उछलबै किही है। वैसे तोरे बुढ़िया से त हम भेटाए चाहित बाटे एक बेरी, भेटाए चाहित बाटे तोरे बुढ़िया से, एक दाई भेटाई जाते ना त बुढ़ंडा के मार के हम खोपड़ी लाल कई देते ने लाल। रहई दियो चाची जी, रहई दियो। तू हमरे मेहरारू के चढ़ावे आई हो, हमरे भाई के मेहरारू के चढ़ावे आई हो? या चाची जी, मेहमान हुआ, मेहमान घतन रहा। का कहे हो? इहा कहे बाटन मोटकी कि मेहमान हो, मेहमान घतन रहा। हमार मेहररुआ कुल संभार ली, संभार, तुहे नाई जरूरत बाटे केहू के कुछ मुँहे लागे का। उ का है ना भैया बनवारी, हमरे अम्मा के ना अन्हेरी बर्दाश्त नाई हुअत है। हमहू रोके चाहित है कि ना अम्मा केहू से उर बजाओ, ना उर बजाओ, लेकिन हमार अम्मा जवन ही मानत नाई ही हमार बती। वैसा कौनो बात नहीं बड़की जीजी, तू टेंशन ना लिया। तोहार बूढ़ा आज नहीं त बिहान घर ही चली आई है। अब ऐसा चली गा बाटी त जाई दियो, जाए, कौन कहीं तोहरे लोगन के भला करत रही, रही के घरा, बुरा सोचे के अलावा। हाँ बड़की जीजी। वैसे हम तुमसे कहे चाहत करावा अपने मोबाइल से। तोहार माई उठाई लिहैं जब फोनवा, त स्पीकर पे कई के हमन के सुनायो का बोलत हईं, ठीक है? हम ऐसन काहे करब रे मोटकी? वहीं सुनबे हमरे माई का बेइज्जती होइ जाई कि नाई? बेइज्जती? अबहिन कौन इज्जत बचा बाटे वनके, बेइज्जती नाई भय बाटे। तुहू है बहुत माई, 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 माई। काहे ना चला गया संहरिया? काहे ना चला गया लंदन वंदन चला जाते, विदेश उदेश। जाए दा हमार बड़की जीजी, बड़े जनक का गलतिया बाटे। मानी तो तोरे गुस्सा लागे बाटे, लेकिन एके मतलब ई थोड़ी ना बाटे कि कुल गुस्सा बड़े जने पे उतारे। हाँ, मने देख रे दखिनाही, ई कुल गुस्सवा हमरे ऊपर उतारत ही, हमरे ऊपर। जैसा ही लागत है कि ये नानी होइ गए हैं देसवा का। अच्छा ठीक बाटे, तू पानी भरो। हाँ, पानी भरो, हमें नानी और नाना ना बनाओ देसवा के, जानियो? उ त मटकना हम पनिया भरते बाटेन, लेकिन तुही लुसरे, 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 लुसरे कब्बे से बर्तन माजत हयू, तोहार बर्तन अभी माज के भय नाई। केतनी लुसलुसही हयू तू, केतनी लुसलुसही। अबलिक त केतना बर्तन माज के खतम भई होत है। त माज दिया, हम नाई माज पाइत बाटे, मने माज दिया, काहे ना माजत बाटे हो? आय, मने हो लियो, कमवा करब, लेकिन तोहरे लिए कमाई रहत है, लुसलुसही घुसघुसही अपने माई घतन कहत हो, नहीं? हमार करम फूटा रहा, करम। हमरे माई दादा का किरिया में गोबर घोरा रहा, गोबर। हाँ, पता नहीं उनके लोगन के रहा अक्किलिया रहा कि नाई रहा, जौन तुम पे हम एकदम कई दिन निछावर। अरे तो हमरे सास ससुर के हम पसंद आई गए रहन, पसंद। अब पसंद आई काहे ना? हमरे सास ससुर हमें देखते पसंद कई दिन, कहिन केतना होशियार बाटे हमार दमंदा। हम अटकना तुहे हम समैया नाई देखे रहन, नाई तुहे तो हम बिल्कुल ना पसंद करतन, बिल्कुल। इनके लोग ऐसे लड़त रहतिन हमेशा दुनो परानी, का ललका दीदी, दखिनहा दीदी, ऐसे लड़त रहत है। हमेशा तो नाई लड़थिन बहिनी, लेकिन जहिया हमरे जीजी गुस्सा लागत है, वहिया ऐसे जरूर लड़त हइन, जरूर। अरे तो लड़ाई काहे ना, ई जन बड़े जने बाटिन, कब्बा जे जीजी के साइड लिए, हमेशा माई क साइड, हमेशा माई क साइड, यही के नाते हमार जीजी गुस्साई जात हइन। ए भैया, भैया, बनवारी भैया, बड़की भौजी से लड़ाऊ ना, नाई तो हम तो जानित बाटे, तू नाई जीत पइबो, जीतिहैं तो हमार बड़की भौजी। हमार भौजी चाकू हुआ, चाकू, और तू सेब हुआ, चाहे सेबवा चकुइया पे गिरे, और चाहे चकुइया सेबवा पे गिरे, कटी तो सेबवा ही ना। आए बतिया समझ में बनवारी भैया, आए? हैं, ई नासमझ बेटहनवा बाटे, एकरे का बात आप समझे आए हुई? मेहरारू के बात मनते नाई है। हमार बेटवा जहिया ऐसन करिया, वहिया इनका हम दीदा फोड़ देब, दीदा। हमार बेटवा मेहरारू आ माई के संगरी लइके चली, संगरी। हाँ, इनके घतन थोड़ी ना मेहरारू पीछे छोड़ दिया। आ माई के आगे पीछे भौरन घतन मंडराए, मंडराए, जैसे फूल के मंडरात है इन भौड़ावे। हे मम्मी जी, बतिया तो तोहार ठीक है बाटे। चलो अच्छा भाई, कम से कम हमार तो बच गई दादा अनमान सान। नहीं तो इनसे जब बियाह होई जात, तो हम तो फंस ही जाते न फंस। या बड़े जने, अब मुँह बाई का कचकुचवन निहाई ताकब ना हमरे बड़की जीजी का, घूरब ना। कहि दिया, कहि दिया जाई के बाबूजी से, आज खनवा खाए लिए खाया। हाँ, उ त हम बाबूजी का कही दियब कही, काहे न कहबै बाबूजी का खनवा खाए के दादा। ये दखिनाही कहि दे छोटकू भैया के बोलाई दिए, छोटकू भैया का बाबूजी के संगरिया। अरे हाँ बड़े जने, छोटकू भैया के बोलाई दे बाबूजी के, ठीक है? हाँ, हाँ, ठीक बाटे, दादा के बोलाई लेब, आओ छोटकनू के बोलाई लेब, खवाई दियो सबके खाना ये हमार दादा। जवन करत है दादा।